मने तू यस मेहरारू खातिर बौरान हो बाबा कि निकसा जात हो हद भन है के। मैं जहाँ निकर जाओ तहाँ तू पहुँच जाबो लइके आपन डंडा। हैं? ई का तरीका है? उमिर अवस्था का कुछ लिहाज करो अपने। जतना मेहरारू मेहरारू भजत हो, उतना जब भगवान का भज लेबो तो तोहार कल्याण होइ जाई। कच्चा बलाइ दिहो तू 3 दिन के अंदर। कौनो तोहार मने हम ठेका पट्टा लिखाए बाटेन? आयोजन करे के प्रयास करित है, जहिया मतलब भरे मेहररुआ इकट्ठा होइ जइहें, तहिया अपन आयोजन कइ दियब। आयो, तोहरे लायक केउ मिली तब लइ जायो। ना कुछ तोहार हम कर्जा वर्जा थोड़ो खाएन, जौन तू हर जगह हियाँ चिकोटी काटे पहुँच जात हो। अब दोबारा देखाए न पड़ो, हमें का बताई देत है। अरे नाही पांड़े बाबू, तू हमरे बात का अन्यथा ले लिहो है। जैसा सारी उम्र बीत गए ना अगोरते अगोरत, तो अब जब कहूँ से उम्मीद हमें बिलगाए पड़ा है तो रहाइश नाई होत पांड़े बाबू। सही बताई तो बिल्कुल एक एक मिनट जान पड़त है, एक एक बरिस बीतत बाय। अब तोहरे कहे के हिसाब से हम कपड़ो लत्ता सिवाय लेहे बाटेन अपने हिसाब के, बढ़िया रंगीन चटक, फेशियल वेशियल करवाए ले, तो देख लो रंगा वंगा साफ होइ गए बाय। और दांते वाले डॉक्टर के लगे गए रहन, वहू नाप साध दे दिहन है, दांतो बढ़िया लगवाए ले। मैं अपने तरफ से कौनो कोर कसर हम छोड़न नाई है पांड़े बाबू। अब कुल तोहरन ऊपर बाय, जतना जल्दी तू जुगाड़ कर देबो, उतना जल्दी हमार जिंदगी सुखमय हो जाए पांड़े बाबू। जैसा उमरिया ढेर नाई बची है ना, यह नाते हम परेशान बाटेन भैया। त जब बहुत ढेर अकतान हो बाबा, तो हमही के लइ चलो, हमही मेहरारू बन के तोहरे घर में रही और का कह दे अब। तब परेशान कइ के धइ दियो हमें हद बने के। अब अगर तुहें कौनो दिक्कत न हुए, पांड़े जी तो न हुए, तो तुही चला चलो 4, 6, 10 रोज खातिर। जैसे जब रउआ स्वयंवर का आयोजन कराए दिहो, हमें मेहरारू मिल जाई तो तू चला आयो। का कहत हो पांड़े जी? तो जात हो कि यह डंडवा छोड़ के मार दे तोहें 20-22 डंडा। या साहेब बुजुर्ग हो, हाथ उठावे मजबूर न करो ना, अब गढ़ दिया तोहें। तो नास में बड़े बदतमीज मनई हो यार तू। अरे बताओ, ये तनिको शर्म लिहाज कुछ हइये नाई है तोहरे। हम तो तुहें बुजुर्ग जान के जतना ही तोहार सम्मान करित है, उतना ही तू खपड़ी पे आ जात। हम लइ चली आए मेहरारू बन के रही इनके घर में। तू कुछ मने अकिल बुद्धि काम करत है कि एकदम छटिया चुका हो तू। पांड़े बाबू, पाए लागी। जिया भैया जिया, नाती खेलाओ। और हो कंठ लंगोटधारी, का हाल चाल है, कैसा चले हो? अब नाती कैसे खेलाई पांड़े बाबू, तू बियाहवा करौते नाई हो। ऐसा कागज पुर्जा कुल जमा कर दिहन ना, दस्तखत तस्तखत जहाँ करे रहा कुल करवाए लिहन ना, तब अब दियर काहे के हो पांड़े बाबू? अब आशीर्वाद देत हो नाती खेलावे का, हमरे मेहररुओ नाई बा, तब अब नाती कहाँ से आई जब तक तू कृपा दृष्टि नाई करबो हमरे ऊपर? अच्छा, तो एकर माने तुहू है पूछे आयो है। यही लगा रे पाछे घूमा और जहाँ तक बिलगात है भागत चला जाओ, रुक्या ना, पाछे घूम के तो तकबे न किहो। नाई मुड़े में एक्को बार पहलन से नाई है, मोछियो ओछिया तोहार अब उखाड़ डारम, उखाड़ के हाथे में दे दे तोहरे। देश के सारे बही पारी, पता नाई का सूझा रहा सारे कहिया, हमहू ई कुल उख मजमुआ लइ लिहन है। अब ई तो धोखा हुए पांड़े बाबू, जैसा तू पूरा जवार भरे में अनाउंसमेंट करायो है, तब तो हमरे सब आइत है, कुछ अपने मन से तो आइत नाई बाय। अब यह मियाँ ना करो पांड़े बाबू, हाँ, ऐसा एक ठो सहारा तू मिलो है, अब तुहू बेसहारा करे लपटियान हो एकदम से। ई गलत बात है पांड़े बाबू। बाकी अगर हमार मोछ उखाड़ लेहे तुहें सुकून मिले तब लियो हम ठाड़ हन, आ उखाड़ लियो, का करब ई मोछिए राख के सारे, जब मेहरारू हइये ना है घर मा तब। तू जाबो यहाँ से कि सही पटक के चढ़ बैठी तुहें, हाँ? भाग से, निकर, निकर जल्दी, निकर यहाँ से, दोबारा देखी न पड़े हुइयाँ। आयोजन जब कराइब, तब वह डेट में फिर से हम गाड़ी पूरे जवार भरे में घुमवाए के अनाउंसमेंट कराइ देब। वकरे पहले दिखाए न पड़ जाए, कहूँ मैं बाजारी हाट में न दिखाए पड़ो, नहीं वहीं मारब तुहें हम। चल यहाँ से निकर जल्दी। ठीक बाय पांड़े बाबू, जवन तू कहब तौने ठीक है। अब बड़ा बड़कवा मनई हुआ, तोहरे बाती क हम बुरा नाई मानब, बकिल थोड़े जल्दी राखो पांड़े बाबू। तो पांड़े भैया, जैसे आज यही लगा रे, अगर तोहरे मौका न हुए तो काल्ह के बदलियो, काल्हिन चलाओ, लेकिन चलाओ, 2, 4, 6 रोज तू ही रह लियो जब तक तोहार कार्यक्रम नाई बनत है। तू रहबो तो हमरो जियरा थोड़े लाग रही, मना बहुत ढेर अकताई नाई पांड़े बाबू। हाँ, का कहत हो, बता दो तब हम जाई। तू अबहीं गयम नाई बाबा, यहीं ठाड़ हो। जे काहे नैहरे क बरम भय हो हद भनई का, कहब तो तोहरे गोड़े भहराए परी हम यही लागे। चला जाओ, चला जाओ, ना खोपड़ी चाटो हमार, चला जाओ, जब होई तब तुहें बलाइ लेब, सबसे पहिले तुहीं के बलाइब और तोहरे काम सिद्ध कइ देब पहिले, जाओ से। ना, ना, जौन तू अबहीं कहे हो थोड़ा देर पहिले, मेहरारू बन के हमरे साथे रहे वाला, अगर तुहूँ तैयार होइ जाओ, तबो हमें कौनो दिक्कत नाहीं है पांड़े बाबू। से काम होवे से मतलब बा, तू ही रह जाबो जो हमरे साथे तो का बगड़ जाई हमार। हे बाबा, अब तू यही लगा रे, ऐसे तित्तिर होइ जाओ ना, अब घेंचवा दबा के मार डारब तुहें यहीं। तोहरे शरम तो लगबे नाहीं करत, नास भनई का, तू हमें मेहरारू बनाए, तोहार औकात है हमें एक दिन राखे लायक? बौरहा सारे देश के बौचट, पता नहीं कहाँ से सारे कुल इकट्ठा होइ गए। ना, ना, रिसिहा न पड़ो भैया, जाइत है, तब थोड़ा जल्दी कर देबो तो ठीक रही। का होइ गए पांड़े जी, बहुत क्रोधित लागत हो तू आज हो। अरे कुछ पुछबे न करो काका, का कह दे, दिमाग के दही हो चुका है पूरी तरीके से। जहिया से ई रणुआ स्वयंवर वाला रजिस्ट्रेशन हम करवायन है रे, लाइन लगाए हैं कुल मोहरवा पर यहाँ। जौन रजिस्ट्रेशनवा कई कई गए है, दिना में कम से कम 5000 फोन हमरे लगे। जवन बुढ़वा है, जे मने आधी ढेर उम्र जी चुका है, वह तो घर के चक्कर काटे शुरू कर दे हैं काका। जहाँ निकर जाओ, तहाँ चार जने खड़ा है, तब पांड़े जी कहिया होई, कहिया होई। अब काव कह दे, इतना दिमाग खराब है का कुल सुन के। हमें तो लागत है कि हम जीव के जहमत मोल ले लिहन है सारे कहिया। ना, ना, पांड़े जी, अब की बार तू गलती से गलत तार छेड़ दिहो है। असल में मेहरारू पावे खट्टी बहुत रणुए कलपत हैं दिन रात। अब पाई गए है तुहें उम्मीद में, तब नाते तुहें परेशान किहे बाटे। अब एका कुल प्रोग्राम जितना जल्दी हो सके तू फारिग कर दियो, नाहीं तोहरे लिए बड़ा भारी संकट खड़ा होए वाला बा। हाँ पांड़े जी, काका बिल्कुल ठीक कहत बाटे। असल में जितना जने कागज पुर्जा दे के गए हैं तुहें, वह सब तोहार जियब हराम कर दे हैं। जैसे मेहरारू कहूँ दुकानी तो बिकात नाहीं बा, जौन परमानेंट खातिर मिल जाए। तब अब तोहरा जिंदगी दुर्लभ करिहैं सब, यही नाते ई प्रोग्राम निपटा डालो जितना जल्दी हो सके। अब करित बाय काका, प्रयास तो जारी हइये है, दिन रात हम यही जुगाड़ में लाग बाटेन कि कैसे इकट्ठा होए और इनके सबके समस्या दूर होए। अब देखो काका, प्रयास जारी है, अगर परमात्मा चाहिन तो लगन शुरू होए के पहले सबका खिरिप दिया, सब लग जाए जूझे वहीं वहीं। हाँ, यह हमरो कहे का कि बहुत ढेर मनइन का उम्मीद देहे के बाद फिर बीच में गच्चा देब ठीक है नाहीं। जवन कहे हो तवन कह डारो। ना, ना काका, जवन जवन के हैं वह कम परेशान किहे हैं, बाकी जवन 50-55 साल से फादिल वाले हैं वह बहुत ढेर पियाज काटे हैं भाई। नहीं, 50-55 मिला तो हमरे मोहरवे पाए टिक गए हैं, वहीं सोवत हैं ससुरे। वो कहत हैं कि हम चला जाब तो कहूँ हमार लम्बर न कट जाए। अरे अब का बताए दी कवन सीन पैदा होइ गए है मोहरे। हमार मेहरारू हमें रोज सौ गारी गरियावत है यही चक्कर में हियाँ। लड़का अलगे सार रिसिहा परा है। हम लोग मतलब काव कह दे, काव कह डारन है हम। हे पांड़े बाबू, हमहू का यह मामला में कुछ कहै का, तू हमरो बात सुनो, तुहैं सुनाई पड़ी का जाने रहो। काहे ना सुनब बुधई भैया, बोलो, बोलो, बिल्कुल निधड़क होइके बोलो, तू का कहे चाहत हो। पांड़े बाबू, हम कहबे ही हन कि जवन ई तू रणुआ स्वयंवर करावे जाए रहे हो, यमहन जतना मेहरारू बलायो, सबका हिदायत दे दिहो कि मेकअप कई के ना आवे। बड़ा धोखा हो रहा है मनइन के साथे, बहुत भारी धोखा। अब हमही के ले लियो, संझा के बढ़िया सुन्नर गोरहर चौचक मेहरारू लेके आयन, रात भर ठीक ठाक रही। अब भिन्नही जब जागन तो ओका देख के बेहोश रहन 2.5-3 घंटा, ठग लीन गयन हम। मने सियव देखाए के अंगूर दे देहिन सब है हमें। इतना बड़ा ही धोखा भय है कि हमरे पछताने नाई बरात पाए और तुमसे का कही। हाँ पांड़े जी, बड़ा वाजिब बात बोले है बुधई भैया। यह बिंदु पर ध्यान दिया बहुत जरूरी है। वैसे सोचो, तू ही सोचो कि सारी उम्र बेचारे रणापा खिए डारिन। अब 50-55 साल के अवस्था में वे मेहरारू पावे, सुन्नर मुन्नर यहाँ से लइके जाए, घरे पहुँचे और मुँह धोवे तो कुदरूप निकरे, तब तो जिंदगी जहन्नुम बन जाए उनके बेचारन के। अब यह पर ध्यान दिया बहुत जरूरी है पांड़े जी। तोहू जवन बात किहो काका, हमरे ध्यान देहे का होइ जाई? पर मेहरारू हुआ है, आज तलुक केहू कहा मानी है जवन हमार कहा मानी है? हम केतना कहि लियाई, वह अपने मुँह पर पुट्टी, वॉल पेंट और पीओपी पोत के तबे आई हैं, कुछ न कह पाइब हम कह सुन के का जान लियो। तो वह का खातिर तू काहे परेशान हो पांड़े जी? हमसे मिलो, हमार नाम है चिरौंजी लाल, अब ऐसा नाम नाई पड़ा है हमार। हम उड़त चिरई के चूतर देख के जान जाए थे कि कौने डारी प जाए के हगी, जानो कि नाहीं जानो? तू रणुआ स्वयंवर वाले पंडाल के बहिरे एक ठो नल लगवाए दियो, पानी की टंकी खड़ी कर दियो वहीं, अब लिख दियो, बोर्ड लगाए दियो कि बिना मुँह धोए पंडाल के अंदर प्रवेश पूर्णतया वर्जित है। अब वहीं दो ठो गनमैन खड़ियाए दियो, जेकर गर्ज होई ते धोए जाई, वैसे दूध के दूध, पानी के पानी होइ जाई। वका कुल का खातिर तू हमें राख दियो व्यवस्थापक, हम सारा क्लियर कइके तबे अंदर जाए दिया। हाँ काका, ई बहुत जरूरी टहली है। नहीं तो पांड़े जी चाहे जतना मेहनत कर लिए, सबका बियाह कराए दिए, सारे रणुआ मेहरारू पाई जाए, बाकी रोज पांड़े जी का गरियइहैं। वह जाए दफा अपने मेहरारू के मुँह देखिहैं, तय दफा पांड़े जी का गरियइहैं, वहीं मुहारे बैठ बैठ। यह जानकारी खातिर बुधई भैया तोहार हम सारी उम्र एहसान मानब। तू बहुत सही समय पर बहुत सही बात बोले है भैया। न हम कहन जैसे बताए देई, हम तो ठगा गबे किहन बाय, बाकी जे बचा है ते काहे ठगा जाए। और पांड़े जी इतना नीक काम के बाद गरियावा काहे जाए, हमरे गाँव के जिम्मेदार हुए, बड़ा बड़कवा मनई है, यही नाते हम बताए दिहन है। यह मामला में काका खाली एक बात हम और कहे चाहित है कि साहब मेहरारू खातिर आदमी इतना परेशान हो सकत है, हमें दुखी कर डारिन है सब। बताओ, यह जैसे जकर बियाहवा भय बा, केहू आखिर झंखत है, नाई सुखी बाटे, छाती पीटत है रोज सबेरे संझा। अब जकर नाई भय है, ते कलपत है मेहरारू खातिर। ई कौनी मेर काका? ना, ना, पांड़े जी, तू बात का समझत नाई हो। जैसा जकर टेम पर बियाह गवन होइ गए रहा, मेहरारू पाई गए, ठीक ठाक जिंदगी जियत है, ते ओकर कदर नाई करत है। उन्हें अपशब्द कहें, गरियावें, मारें, बदजबानी, बदसलूकी, बदतमीजी कुल करें। ई शोभा नाई देत है। मन्हें एक बार वनसे मिले के चाही, जका मेहरारू नाई नसीब भय बाय, तबे कदर जान पइहैं। हाँ, ई बात तो बहुत सही कहो काका। जकरे पास बाय ते कदर नाई करत सार। उन्हें चाही कि अपने मेहरारू का इज्जत सम्मान करें, उन्हें प्रेम से राखें, उनके जरूरत का ध्यान राखें, गारी गुत्ता न दिएं। ई बात समझे के चाही सबका। यमहन जैसा जय दिन जवान बैठे देहिम जांगर है, बल पौरुख सब मौजूद है, तय दिन चाहे जवन गारी गुप्ता दे लिए, लेकिन जब जांगर घटत है देही महिया ना, तब अजय धरती पर केहू कामे नहीं आवत मेहरारू छोड़ के। ठीक है, तब जे जवानी में बहुत ढेर बड़ा रहत है, ते बुढ़ापा में बहुत ज्यादा झेलत है, बहुत ढेर कष्ट वह भोगत है। ना परिवार कामे आवत है, ना लड़के बच्चे, केहू कामे आवत तो मेहररुए कामे आवत है एक ठो। यही नाते अपने ई रणुआ स्वयंवर में तू यह चीज का विशेष ध्यान रख्यो पांड़े जी। वहीं लिख दियो, बोर्ड लगाए दियो कि केहू बदसलूकी, बदतमीजी, बदजबानी करे भर ना लेके जाए मेहरारू तो। ए काका, तोहरे सब मौजूद रहबो हुआ, जस बतैबो वैसे सारा काम होई। अरे बाबू, एक काम और करे के बहुत ज्यादा जरूरत है। हाँ, कौन काम भैया? वह रणुआ स्वयंवर में जतनी मेहररुआ आई हैं, सबसे एक ठो कागज दस्तखत कराए लिहो कि अगर उन्हें अपने जिंदगी में आपन मनसेधू छोड़ के केहू तीसरा पसंद आए जात है, तो अपने मनसेधू का मारे पीटे ना, जीव से ना वका मार डारे कि काट पीट के ड्राम में डाल दिए, दफनाए दिए, सांपे से कटवाए दिए, करंट लगाए के मार डारे, ये कुल नाई करे के है। जब उन्हें पसंद होई गए, तेके साथे जाए, अपन प्रेम से जिए, लेकिन अपने मनसेधू का जिंदा छोड़ दिए। ई जरूर दस्तखत करायो। हाँ, ई बहुत जरूरी टहल है पांड़े जी, एका तो जरूर करे के बाय। काका, ई रणुआ स्वयंवर आयोजित करे के पहले कम से कम 2000 मनई से सूत सलाह लइके उनके हिसाब से सारा टहल करब। बहुत जल्दबाजी में नाई बाटेन। जे 50-55 साल रड़ापा खिया डारिन, ते एक आध दुई महीना और खिया लिया है, लेकिन हम पूरी तैयारी के साथ शुरू करूँगा। अब ई कहानी हमें सब यहीं रोकी थे, काहे वीडियो लम्बा हुआ जात बा। जैसे आगे क कहानी देखेउ अगले भाग में। अब अगर ई वीडियो नीक लाग होए तो एका लाइक करो, एपर सुंदर के ठो कमेंट लिखो। अब कमेंट में ई जरूर बताओ कि अगला भाग में तुहें काव काव चाही, कहाँ सुधार करी हमरे सब, कौन चीज और जोड़ी, ई कुल कमेंट में उम्मीद है कि तोहरे सब बतइबो हमें। और हाँ भैया, चैनल सब्सक्राइब कर लो, जैसे हमारा तोहार कनेक्शन थोड़े मजबूत रहा, जब वीडियो डारी तब खट दे तोहरे लगे जाए। और का देखो, आनंद लियो जिंदगी का।